आई भौजी, कहा निहुरे निहुरे करती हो? आई भैया, तुम अच्छा बताती हो, बड़े लीली हाथे में, और मैं झाड़ू लगौती हूँ, पूछती हो, का करती हो? आई भौजी, इतना निहुरी रही हो, राम दे के बढ़नी दिखाते नहीं रही है। हाँ, मैं कहा झाड़ दे थोड़ी से बाड़ा वाड़ा, फिर जाऊँ घरे, यहाँ गाय वाय बांधे का परत है, तो सार झरही का परत ही नहीं, बहुत धूरी उड़त ही। हाँ, गाय भैंसी रहती हैं तो खौरी हैं तो धूरी तो उड़बे करी। आई भैया, गोबर वोबर पाथी आया का तुम? ए भौजी, गोबर वोबर मैं नहीं पथती हूँ। आई भैया, मुही तो पथही का परी ना, सबका गोबर गंधात है, मुही तो थोड़ी नहीं गंधात है। हाँ, दूध तो मीठ मीठ उन्हें बहुत नीक लात है, पे पाथे का गोबर मुही का परत है। आई भौजी, मैं एक बात बताऊं तुम्हें, लड़ा ना, हाँ। कहा भैया? पता है भौजी, बारी में जात ही तुम्हरे गुलबिया रोज मूरी लात आवत ही। आई भैया, वही पता नहीं है, मैं नहीं बताया हूँ। आई भौजी, तुम नहीं जानती हो, वो लंका में फोर करत ही। ए भैया, सही सही तुम बताती हो भला कि ऐसा या बताती हो? तुम्हें विश्वास न हो तो जाके तुम देखिए, आज गुलौआ लइके फिर दे गे है। मैं राम दे के जान जइहो ना, जइहो तो राम दे के वही के इतना मरिहो, इतना मरिहो कि राम दे के वो का जानी कि कैसे मूरी में खात रही हो चुरा चुरा के। अरे भौजी, मैं यह नहीं कहती हूँ कि तुम वही का मार डारा कि जेल में कइ दी ना, मैं ना लड़ुआती हूँ, तुम्हें बताया दीन हूँ। काहे बुआ, का तो घट गले आई है? महारानी है, मैं काहे घटे जात है का? काहे मैं कुछ नहीं है का? तो मैं मंगते रहती हूँ तुमसे। तो फिर काहे का आ गई है सुबह सुबह? हाँ, बाड़ा मा अम्मा के लगे। काहे रे कलुआ, बारी में मूरी उरी उखरी परी रहती है का? ए अम्मा, बुआ तो इसे कुछ बताई सही, लूझ लगाई सही, बुआ लंका के दो तीन। भक्तिया, कलुआ, तोर मुँह लाल कइ द्या, तइन तान बताई है महारानी, जाके देखिया पहले अपने बारी में। ए अम्मा, ते आपन काम कर, ए बुआ के चक्कर में ना रहो। तैं जा कलुआ, गोरुन का पानी वानी दिखा दीने, हमें जात हूँ बारी कने। ए अम्मा, ते आपन काम करेन ठका बारी, अबे ना जा, अबे बहुते यहाँ ओसान परा होई होने, ओस परत ही बहुते। जिया, मैं जात हूँ नहीं, कलुआ से मुँह से बहुत दाएं हुई जाई। हाँ बेटी, तुम जा, मैं जाती हूँ बारी कने, थोड़ी से पलकी टवारे खे, अवा का टवारे खे धनिया, आ मिर्चा थोड़ी से, तो महू जात हूँ बारी कने। जा भौजी, तुम जा। हाँ, मैं जाती हूँ अपने घरे। ए अम्मा, बुआ के बाय में ना करे, लूझ लगावे वाली, आ लड़ुआवे वाली। त महारानी आपन काम कर। भैया बनिहारा, मैं तो जात हूँ अपन काम करे, पे कुछ ना कुछ बुआ लागत है राज कहि गए अम्मा से, पे पूरा वीडियो देखे, बहु मजा आई। अ कलुआ, दोहनी वो बाली गाय ठाढ़ ही जर्सी वाली, भला तो वही का दुई लीन है, मैं जाती हूँ बारी कने। ठीक है अम्मा, मैं दोहनी वोहनी कई डरी हूँ, जाते अपन। जाओ देखो, आज जो कहूँ चोरौना मिल जाई, वही उठा उठा पटक पटक मरिहो। अरे मोरी अम्मा रे, जिज्जी चुप्पा चुप्पा खेते में अपने बारी में मूरी बइ लीन ही, आ चुप्पा चुप्पा रोज खाती हैं बढ़िया मूरी का पराठा खाए खाए। अब वो रोज बढ़िया भड़ा भड़ गैस छोड़ती हैं। हम सोची थे कि का ही खाती, का नहीं खाती है, इतना भड़ा भड़ गैस छोड़ती हैं। अरे आज जाती हूँ महू, इनके मूरी के पराठा खइहूँ। यही से तो लागत है हमार पेट आ बिल्कुल सिकुड़ा सिकुड़ा है। अबे हम नहीं जानित रहन कि इतना इन मूरी के पराठा खाती हैं। और अपने का होत तो न जाने कहाँ से खोजबीन कर लेती। अरे गुलबिया, या हमें सामान दइ द्या, वा दइ द्या, वही दे। एको द चर्चा ना करिन कि हम बारी में इत्ते थोड़ी में मूरी बइ लीन ही। आ एक कने देखो पलकिया बाए हैं, एक कने मेथी बाए हैं, एक कने भथुआ बाए हैं, सब कुछ हरी भरी सामान खाती, तय तो इतनी ताजगी आए उनके। लाओ, हमहू तो धर लई गोलैया, थोड़ी से भर लई के चली। हाँ, खानी पीनी चीज या हमहू से तो सामान मंगती, जाए देखिए त हम निपटब। आज बगैर मूरी का पराठा खाए बगैर रहबे ना। तबही तो हमार लड़का कहत है कि अरे बड़ी मम्मी, पता है रोज मूरी का पराठा खाती हैं, हमहू का बना दे, हमहू का बना दे। हम रोज वही बहटा देते कि अच्छी अच्छी मूरी नहीं होती हैं भैया, बाद में लेबे, बाद में लेबे। आज बना के तो खवा दे अपन लड़का का, बेटवा का। अरे दादा रे, कहा गुलबिया तुम चोरिया कर रही हो ना हमारे खेते में? अरे बड़की जीजी, हम चोरी ओरी नहीं करते, देखत आ रहे हैं कि मूरी तुम्हारी हुई गई है कि नहीं हुई गई है, या तुम एको दर की चर्चा नहीं की ना हमसे। का करूँ चर्चा करके, आए गाँव भर में डिग्गी पिटाऊँ? आए, जब तुम कुछ सामान लौती हो, अपने अंगने में बई लेती हो, धनिया के पत्ती वत्ती सब सामान, तो का मुही देती हो तुम? टोर टोर खा लेती हो, रोज सब्जी में डार डार गम गमा गम गमाए। नहीं जिज्जी, तीन ठा टोरे हैं, ज्यादा नहीं टोरे हैं। नहीं गुलरिया, नहीं, एक्को नहीं, हम ना देबे एक्को। जब तुमसे धनिया का पत्ती मांगा है तो तुम तो दीन नहीं हो, हमहू ना देबे। का करा, वो बुढ़ौना है तो हमार बरबरा लागत है, तो हम नहीं देते हैं। आ तुम्हें नहीं चुरा चुरा के सामान दे देते हैं, जा पाए मइके से बहुरी लावन तुम्हें द्यान, गुड़ लावन तुम्हें द्यान, और का का द्यान। जब मइके से ऐसे तो नहीं खाती हो तुम गुल्लुक गुल्लुक। तो हमहू तो अपने मइके से आए रहन, तुम्हें खुआवा दीन, अब न मोटाओ तो हम का जाने, दूध दीन, पेउसरी दीन, का का तुम्हें दीन, सब बिसरगा, कुछ नहीं है। चोरी से तुम हमार काहे उखरती हो खेते के? जिज्जी, याको चोरी का नाम ना लगाओ, खानी पीनी चीज है, दुई ठा उखारे, दुई ठा डलिया में रखी है। ई कौन उखारा है इतनी सारी मूरी है? तोर बाप उखार गा है? जिज्जी, बहुत आए हुई गा, भला बापन लगे न चढ़े। हाँ, नहीं हम बता दी, यही ठे तुम्हें पटक पटक मारब, फिर ना कहा। तुम हमें पटक पटक मरिया, आए? हमें, जौने हमें इतना तुम्हें मानन सब कीन, तब भी हमारे घर से चोरी करती हो, खेताए से चोरी करती हो, तुम्हें कौनो शर्म नहीं लागे? जिज्जी, ज्यादा शर्म गए शर्म न कीन्हा भला, औकात से ज्यादा बोल रही हो, फिर ना कहा। औकात तो तै दिखा दीन है ना गुलबिया, कितनी बड़ी औकात है, हमसे पूछ नहीं सकती रही हो, रोज आई के मतलब चुरा चुरा ले जाती रही हो। झूठ एको ना बोल्या जिज्जी, हम एको दिन नहीं आए, आज आए हैं, आज दुई ठो नील गारो है बस। हम का मानन, आज पकड़ लीन तो हम जान गए, ना जनते तो का जनते। जिज्जी हो, हमसे बहस ना करा भला। हाँ, हमसे पैसा ले लिया, बस होइगा। पैसा वैसा कुछ नहीं, सिर्फ जुर्माना लागी। तुम रोज चोरी करती रही हो, हमें पता है। जिज्जी, उधा पुधा ना बोला, समझ जाया ना, यह गुलउआ उठा के पटक देबे, तुम्हारे मुंह में दाब देबे, बस होइगा। तो का करिए, हमारा कत्ल करिए, कत्ल? ले, बहुत देर से हुई गे, यह मूरी मुंह में दबा दबा देबे, बहुत हुई गा बड़प्पन। अरे मोरी दादा रे, मोरी आँखी खुल के का रे, बहुत कुछ नहीं दिखाता रे दादा रे, बहुत जोर से दर्द के। अब मैं जाऊँ इनते तो ज्यादा सही नहीं, ज्यादा हुई जाई। अरे रुक, रुक, ते ना जाएंगे, अब रही जे मैं बताउती हूँ तुही का। अरे गुहार रे, भाग जाऊँ मैं, नहीं गुहार, मोटकी जिज्जी मुँह उठा उठा दे दे मारी, मैं पातर दूबर हूँ तो का हुई? अरे रह जाओ, ते कहाँ जाती है? आय, मैं आँखी में एक तो कुछ दिखाते नहीं है गुहारे, पता नहीं है का फूट के का। अरे, ए, गुहारे। अरे मोरी मैया रे, का हुई गा जिज्जी, तुम्हारी आँखी कैसे अगुल गे है? अरे छोटकी, वा देखती नहीं आहू, कैसा मोरिया गुलबिया मार के चली गे, जर घुस गे आँखी में, लागत है बहुत जोर से दर्द होत है गुहार रे। अरे मोरी दैया रे जीजी, मूरी के जरा घुस गे आँखी में, ये जानकी कुंड में निकरी, अब नन्हन निकरी, गुहार रे। अरे छोटी, अरे ठीक तो हुई जाई आँखी मोर, कि ऐसे हुई जाई ऑपरेशन? ऑपरेशन तो माना करावे के परी। आ देखती नहीं है, पाल पाल में हुई है तो एका काल, आ पता नहीं है कहाँ के आज भुक भुकान रही, मोर आँखी लाई डारिस दैया रे। भैया बनियारा, वीडियो नीक लागो ना तो लाइक, कमेंट, शेयर कीन्हा और पहली बार होए तो चैनल का सब्सक्राइब कर लीन्हा। हाँ भैया बनियारा, देख लिया मोर आँखी कैसे हुई गई। अब अगले पार्ट में मिलवे, जब तक का जाती हूँ, राम राम।